लेकिन ई लगतै नाहीं है कि तुहें 10 साल आवत जात होइ गए, जैसे लागत है कि आजे तुहें लियाइ के आयन है अबही। सही मा हो, ऐसा लागत है कि अबही ये हम उतरी थे, हम थोड़े थोड़े कंफ्यूज हैं। अरे यार, आज तू कैसे बोलत हू? कंफ्यूज नाहीं, कन्फ्यूज हयन। हाँ, हाँ, उहे, उहे, उहे। ये जेठ जेठानी जी का करत हिन? अब का कही ना, हमरे कहतो लाज लागत है। आपो ना एकदम से बैटरी फुल लागत है। अरे का बताई यार, ओका बैटरी फुल नाहीं कहा जात है, ब्यूटीफुल, ब्यूटीफुल। हाँ, हाँ, बहुत हैंड पंप लागत है, बहुत सुंदर देखात हो। अरे हैंड पंप नाहीं कहा जात है, हैंडसम, हैंडसम। का बात है, दोनों प्राणी के आज रोमांटिक वाला बात होत है। शादी के सालगिरह मुबारक हो मैडम जी। आपो का सैया जी। अच्छा, तो यह मुबारकबाद दे जात है दोनों प्राणी के। हे, हे मलकिन, हे सुनो ई, आज शादी सालगिरह पर तुहें ऐसन बढ़िया तोहफा दीत है ना कि तोहार